कहो, तुम्हें कुछ याद है कि भुलाए गए सब? का याद दिलावे कहत हा? अब ये उमर में याददाश्त बची है? का याद दिलावा चाहत है, बतावा? जौन जिंदगी अब भूजे खाए है, वो का? अरे ना यार, वो बात ना आया है। हम तो कुछ अच्छी बात याद दिलावा चाहत रहेन, लेकिन जब तू झरसी नहीं यहाँ, 24 घंटा तू झरती नहीं रहत हू, तो रहाई द्या, ना याद दिलैबे, जात ही हम। अब बतिया कहि देहे हा तो यादे दिलाए जा। अभी दिमाग मा ऊ ना कइ के जा कि हम सोचत रही, न जानी का आए रहे कहाए, न जानी का आए रहे कहाए। हम हर घड़ी सोचते रही, हैं? ऐसा ना करा। अब बताए जा, एक दिमाग मा बहम ना डारे जा कि का जनी का कहत रहे, अब कहे बौना भए चले गए, सोचत सोचत मरी। ऐसे जीव दिमाग फाटा जात है, जीव दुखी रहत है, सोच सोच के दुनिया के समस्या। यह बुढ़ापे में शरीर से वैसे परेशान ही, बेटवा पतोह और परदेस में रहत है, उन्हों के बारे में सोचत रही थी। अरे सोचत त हमहू रही थी हर घड़ी, का बताई। बेटउआ जब से परदेस रहे लाग और सथवा पतोहियो चली गए ना, तब से घर हमार ऐसे वीरान भा रहत है। नात एक ठी रहा, दिन भर खेलत रहा, वही में जीव लटका रहत है। लेकिन कौनो कौनो मौका अस होत है कि अपने लिए जिए का परत है, बेटवे पतोह ले ना रहत है। तो वही बात का याद दिवावा यार हन, लेकिन तू हमका डपटिन ले तू हर बात पा, तो का याद दिलाई? कवन मौका है, तनी बतावा तो हमहू का। आज ऐसा कवन दिन आए जवन बार बार आए के बतावत हा? हमें तो तनिको ना याद आवत है। कहूँ सालगिरह वालगिरह तो ना आए हमार, जवन कहत हा कै तारीख आए आज? हमें ना अब दिन याद रहे ना तारीख याद रहे। पहुँच तो गऊ वहीं। आज हमरे शादी क सालगिरह है। आज हमरे शादी का 52 साल पूर होइगा। हम कहन जाई देखी, तुहाँ याद है कि ना है, यही के मारा और कुछु ना है। कुछु खाबे आबे, वह बनाई दे। हैं? अरे, बियाह के सालगिरह, अब जतनी हमरे ताकत ही बहुत नीक के तो ना बनाए पइबे। अब केहू और हइये ना बाय। पतोहिया रही तो बनावत बनावत ही रही, कहि दिया तो अपने मन से तो वो ना खैर करत ही रही, लेकिन बोले बाले के बाद कहि दिया ही रही। तो अब केहू हइये ना करैया, का बताई, का खवैया हा बतावा, वह बनाए ले फिर। पाए लागी अम्मा, पाए लागी बप्पा। हाँ अम्मा, पाए लागी। बाबा, पाए लागी। गोड़ धरी अम्मा, बाबू गोड़ धरी। हैप्पी मैरिज एनिवर्सरी अम्मा बाबू, शादी के सालगिरह मुबारक होए। देखा, हम सब आइ गए आपके सालगिरह मनावे के लिए। हे, हे, के आइगा? हमार नतिवा आइगा। अरे राम रे, पतोहिया पुतवा आइगा। हम तो सोचो ना रहे तोरे सभे आइ गया। अरे, हम बहुत खुश होइ गएन। अरे, हमार लल्ला आइगा। आवा, आवा, भाग्या दादी के लगे। भाग्या, तू का देख के जियरा हमार जुड़ाइगा, हमार बच्चा। भाग्या, भाग्या, पहले बाबा पास आवा, पहले बाबा पास आवा। ना, ना, हमार लल्ला अम्मा पास रही, हमार लल्ला अम्मा पास रही। शादी का सालगिरह मुबारक होए अम्मा, बाबू तुहूँ का मुबारक होए। चुप कर, बंद कर आपन जबान, फालतू बकवास करे हियाँ आए हा। ये आए हा हमार शादी के सालगिरह मुबारक कहा। हियाँ रही त एक लोटा पानी नाई दियती रही, हुआँ चली यहाँ देसी चिड़िया मराठी बोल सालगिरह मनावे आए बाटी। अरे तनी सरियारी खोतू तो यहीं रहतू, हुआँ गई चार पैसा हमार बेटवा कमात का, ओसे ज्यादा खर्चा कराए देतू। हियाँ जाए दिन रहू तै दिन मार झगड़ा लड़ाई मचाए रहू हू। आ हुआँ जाए के काव करती है? दिमाग खराब करे आए हैं, आए हैं सालगिरह मनावे। कहा तब, हियाँ सुक्का रोटी ना तूरे दी, हुआँ गई साल भर मा लौटी यहाँ तब सालगिरह मुबारक करे आए हैं। के बुलाए रहा तोका? ई का कहत हा अम्मा बाबू, तू हमरे सब इतना शौक से चलेन है, 15 दिन पहिले से इंतजाम केहे रहने कि जाए कहा, छुट्टी ले ले रहने कि हम मौके पहुँचब त खुश होइ जात जाब्या। और हियाँ आवत ही तोहार सबका यह तरह के बोली सुनत ही, कितना दुख होत हमरे सबका। काहे के दुख वाला कमवा करा? हमरे सबका हमार नाती आए गए बा, हम अपने नाती का खिलावत ही, हम खुश ही तोहसे दू जन से ना है। आपन आपन जात जा, जाके सालगिरह मनावे का मनावत जा। हमरे लिए सबसे बड़ा सालगिरह हमार नतीवा रहा। साल भर से तड़पत ही, देखे के ना पावत रहने। हाँ? दुनिया का नाती लइके चलत देखत रहन तो सोचत रहन हमार नतीवा होता, महू अंगुरी पकड़ के चली। हमार तो करेजा फाटत रहा। हियाँ परिवार का बिलगाए के चली गई। हियाँ एक्के पुतवा, वह कमाए जात रहे तो कैसे पतोहिया और नतीवा देख के जियत रहेन। अब इनका हम तो परदेस रहबे, जा रहा परदेस दोनों जने, हमार नतीवा छोड़े जा, हम यहाँ पढ़ाई लिखाई लेब। हाँ बाबा, हियाँ अच्छा स्कूल है जौन तू पढ़ाई लेबे, हैं? शहर में रहे, हमहिन कहेन कि चला रहा हुआँ, अच्छे स्कूल में पढ़े, अच्छी शिक्षा दीक्षा ले, अधिकारी बन जाए। तुका तो खराब स्कूल में पढ़ाए रहे ना, जवन आज अधिकारी बन गा। तू अपना पढ़ लेहे रहा होबे नीक स्कूल में। हमरे पढ़ावा नीक पढ़ाएन या बेकार पढ़ाएन, आज जवन अधिकारी साहब सूबेदार बना टहरत हा ना, वही बेकार के स्कूलों में पढ़ के बने हा। बप्पा हो, तब सरकारी स्कूल सरकारी रहे, प्राइवेट ना रहि गा रहे। अब दुनिया भर के प्राइवेट के चक्कर में सरकारी स्कूलन के शिक्षा दीक्षा का स्तर बहुत गिर गया है। आप यह बात का काहे के ना माने के तैयार हैं? और हम अबकी सोच के आए ही कि यह घर में ताला लगाए के तुहू दुई जन का अपने साथे लइके चलब। अगर आप सबका यह बात के लिए कष्ट है कि हमरे गए से, तो अम्मा हुआँ चली जावा करे, नाही तो एक काम करा जाए, अब हम और अम्मा और आप सब जने वहीं चला रहा जाए। नाय, ना अम्मा जइहे ना हम जाबे, जेका जाए को ते जाए, हम आपन घर छोड़ के, घरू ही छोड़ के, आपन जन्मभूमि छोड़ के कहूँ ना जाब। एक काम करा, अब के से हम ना जाबे। अब यहाँ है लड़कवा का, या शहर में पढ़ावा चाहत रहे, कौनो बात ही नाई ना, यहीं कौनो नीक स्कूल में देख के नाव लिखावे। लेकिन अब आप खुश हो जाए दोनों जने और चला धूमधाम से सालगिरह मनावा जाए। हम सब यही ता रुपया पैसा कपड़ा लत्ता सब इंतजाम कइके लाए ही। चला अब रिसिया ना, लावा धार धार का ना डारा और चला घर मा। हाँ, सुनत यहाँ हो, सही कहा थी पतोहिया। हमार नतीवा दे, एक काम करा, नतीवा का पढ़ावे लइ जा, लेकिन हर 2-3 साल मा, सॉरी, हर 2-3 महीना मा लइके आवा करा, देखाए जावा करा, हम इनके बिना ना रह पाइत। और तो सब बात ठीक है। और लावा धार ढरकावन डावा, नाती के ले चली खिलाई, जा पतोह चाह वाह बनवा पिया। पतोह काहे के चाह बनइहैं? चाह हम बनइबे, यह जूनी हम सब कइ देबे, संझा से ये करिहैं। ठीक है ना? चला ठीक है। अब करत गया मन के बात, कौनो बात ना बप्पा, खर्चा चाहे जौन लागे, हम महीना 2 महीना में आवा करबे हर महीना, और नाती और पतोह तोहार देखावा करबे। अब रिस थूका और चला काम करा।